बड़ी मजा आए रही है सोवे मा। अब आज से कौनो टेंशन नहीं ना, आज खूब सोवे। हाँ छोटकी, आज सही कौनो टेंशन नहीं ना, आज अब खूब सोवे। हे दे, देखा तो कतना दिन चढ़ गवा, राम के मर्जी, आज अबे छोटकू सौतिन है, हमहू सौतिन रह गईन ही। पतोहिया रे, हे पतोहिया, अबे तोय सब उठत नहीं गया का रे? अरे दैया रे दैया, हमका लागत हमरे सास उठू गया है, अबे छोटकी सौतिन है, हमहू भला उठ गई ना, नहीं भाई हमहू सौते रह जाई, तबहिन देखिए बरबरइहैं बहुत। एके तो बड़े जोर की नींद चढ़ी है, तनको सनकते नहीं, न जनी कौन नींद में सोवत है। लावा हम तब तक ओगा ओगा कइ ली जल्दी जल्दी, यहू के जगा दी, यहू उठे ओगा ओगा करे। हे छोटकी, हे छोटकी, उठ, उठ जल्दी से, अम्मा आए गए। हे देह के कौनो असरे नहीं परता है। हे छोटकी, छोटकी, उठ, उठ जल्दी से, अम्मा आई है। अरे का भवा मंझिला, सही सोवायु नहीं दिहु, उठाए दिहु। आज सोचे रहिने कि अब तो एक ठी हमार देवरान आइन गया है, अब वो बनाए खवाए, आराम से सोवा जाए। मुला तोहरे नींद नहीं उठे, तोहरे नींद नहीं उठे तो हमहू के जगाए दिया थू। तनिक हम आराम से बढ़िया सोवत रहिन, खूब दिन चढ़े ताई सोचे रहिन सोवे, और बे 7 बजे जगाए दिहु। अरे छोटका अम्मा कब से गोहरावत यहाँ, तुमका कुछ पता चली कि सौतिन यहाँ? अबे जल्दी से ओगा ओगा करा, नहीं चला टहली में लागा, अम्मा तबहिने से गोहरावत यहाँ, तोहरे काने मा सुनाई नहीं परत है। का है अम्मा का, का करे का है, कौन टहल? सब टहलिया संझवे कइल है, वही खाइन का तो बनवे का है। और आज तो उनके छोटकई पतोहिया के रसइया है पहली, तो रसइया उ बनाए कि हम सबे बनउबे? आज वही तो बनाए आखिर खनवा। अरे उ तो बनउबे करे, मुला कि हमका सबका सथवा लागे परे कि वही सबका लइ जाए, लइ जाए खाली उ दे बस, हमका सबका बनवावे परे, खाली उ टठिया लइ जाए, लइ जाए सबके लगे दे। ई का वाय, बनवाई हम सबे, टठिया लइ जाए, लइ जाए वही दे ना उनके हुए, अब बनवाई हम सबे। अउ का, जे केहू खाए अपन, जे केहू आवा रहे ओकर नियग दी है, बनवही खाना पहली रसोई के। हमरे तो गुस्सा लागे, कुछ खाना में मिलायु दिया बे तो फिर खाए ली है। नुअन नुअन ज्यादा कइ दिया, नहीं मिर्चा ज्यादा कइ दिया भाई। अरे कुछ न करू छोटका, नहीं तो अम्मा बरबराबो करिहे, बेचारी के रसोइया खराब हो जाए पहली। चल आवा जल्दी जल्दी ओगा ओगा कइ ली, नहीं अगर आगे बुढ़िया तो वहीं कराऊ न दे। एक, एक, दो, एक, दो, एक, एक, दो। का रे पतोहिया, तुमका सबका सुनात नहीं का? तोहरे सबके काने में आवाज नहीं जाती? अरे काय भई सासू अम्मा, हम सब खाली ओगा करत रहिन, काहे बरे गोहरावत यहाँ? हम सब कहिन ओगा ओगा कइ ली तो फिर चली घर के टहल में लागी। हाँ सासू अम्मा, हम सब कहिन ओगा ओगा कइ ली तो फिर चली घर के टहल करी। हाँ, हाँ, दुपहरे के उठ के ओगा हुआ था, ओगा करे के रहा करत भिनसारे 4 बजुआ उठा करा, ये दुपहरे उठ के ओगा करत यहाँ 12 बजे के। ओगा ओगा बंद करा करब। और जा हमरे नइकई पतोहिया के साथे, आज वह के पहली रसइया आए, तो जा जौन जौन कहा बनवाए का, आपन सब कुछ मीठा चीज, तीखा, पूरी, सोहारी, सब कुछ जाग जाग बनवावा दो मिला। जौन ओगा करे में जुटी है, दिन चढ़ गा है, वही जब सवाए जइहे मनई, तो फिर हो, तू दो तहार सबके खाने पीना ना बना रही। अरे सासू अम्मा, आज नइकई पतोहिया के भाई रसइया आए, तो ऊ बने कि हम सबे बनउबे, तुहिन बतावा हमका। अच्छा, ऊ अबे काल के चली आवत यहाँ, अबे कौनो सामान जानत, कौन सामान कहाँ धरा है रसइया मा, और तू कहाँ जाती है तू जौन बनवउबू ना, जो ओके साथे तनिक रहा, ओके हेलप ओलप करवावा, आखिर अबे नई नवेली आई है, अबे ओका अतना थोड़ा कुछ पता हुए, और फिर जो केहू नया नवेला आवत तो ओके डेरव लागत रहत है। एक दिन तुहू आई हू, तोहरे साथे तो और केहू नहीं लाग, हमहिन लाग रहिन है, और आज सब भुलाए गया है। अरे सासू अम्मा, तू काहे बरे परेशान यहाँ? जाइत है हम लगबे न का भाई भाई, हम सब बनवाए उनवाए ली थे कि हुआँ। हमका पता रहा, हमार मंझली न बहिन कहे कि बनवाए लिया भाई, और जाए के दो मिला बनवावा जाए के, और जब तक हम जाए गाँव के सब मेहररुअन का कहाई। आए मंझिला, तुहू बिना फर्जी में खाना पीना बनवावे कह दिहू, बनौबे करती। अब तुहू चला परेशान हुआ, हमहू परेशान हुई। परेशान हुई हम सबे, और जौन कुछ नियत चार मिले, मिले उनका। अरे हुए छोटका, चला चली बनवा लीन जाए, कतने बियर लागे बनवावे मा, और फिर रोज तुम्हें बनौबे करी हैं। अब हमका का बनाई, हमरे समझ में नहीं आवत है। केहू बतौतो नहीं ना कि तनी के ई चीज बनाई डावा, पूरी बनाई डावा कि सब्जी बनाई डावा। का जनी के के आए खाए, गाँव के सब मनई आई हैं तो कहिहैं कि कौनी तीना बनाए है पतोहवा, अब हम का बनाई? हमरे दुइनो जेठनिए पता नहीं कहाँ है, अबे अउबो न भई कि तनिक उन्हीं से पूछ लीत कि जीजी का बनई। और हमसे धोतियो नहीं पहिनत बनत रहा, हम सूटे पहिन ले आई। अबहीं हमरे सास देखिहैं त बरबराए ना कि का वा सूट पहिने अहा। अबहीं सब मनई अइहैं, मेहररुए अइहैं, तब तो हमका साड़ी न पहिने के परे। अबहिन अपने जेठनिया उ से कहबे पहिनाए दिए, नहीं देखी हुए तो पहिनाइन दिए। अबहिन न जौने हमरे सास न देख पावे कि हम सूट पहिने रहिन है, नहीं बहुते बरबरइहैं। लावा तब तक लगा लगाइत है कुछ बनवे मा। मंझिला बैठी तो है कुछ बनवे चुनवे, देखा का बनवत ही, चलिन जाए कि ना चलिन जाए। हमार मन कहत है हम लौट जाई, बनउबे करिहैं जौन मन कहे। अउ हे मंझली, अम्मा देखिस नहीं का, का पहिने हैं? ये तो देखत यह सूट ऊट बढ़िया पहिने हैं। अगर अबहिन देख ली ना अम्मा, तो आज इनके पहली रसोइया वसोइया कुछु न हुए, इनका बहुत पिटिहैं जौन सूट पहिने हैं। केहू अगर सूट पहिने रहत तो देखत हू अम्मा ओका कौनी तरह बरबरात ही। और ये बिना पूछी न जांची सूट पहिन लिही। अरे हमहीं सबसे कहती कि जीजी साड़ी पहिनाए दिया, हमहीं सब साड़िया पहिनाए दी, सूट पहिने कौन जरूरत रही ही? अच्छा चुप रहा छोटका, ना पहिन पावत हुए, चला अबहीं पहिनाए दीन जाए, हमहीं पहिनाए दियबे। भाई हम तो जाइत है बनवाए उनवाए लिए, बैठी है बेचारी अकेले, बनवाए उनवाए के आपन जल्दी से गाँव आँव वालेन परसुआए खवाए पियाए दिए, यहू छुट्टी पाए जाए, हमहू सब छुट्टी पाए जाई। चला भाई, फिर तू चलत गया तो हमहू चली, नहीं अम्मा जान गई कि हम नहीं बनवाइन ना, तो हमारे बोरिया बिस्तर बटुरवाए के हमका पठवाए दीहैं। ए छोटका, का बनवे के सोचत यह, काहे में लगा लगावत यह बनवे का? कुछु नहीं जिज्जी, सोचित है कि लावा आलू आलू धई दी चुरे, आपन बन जाए छोला वोला, पूड़ी उड़ी बनाई लियबे, आ कुछु एक चीज मीठा बनाई लियबे चाहे जौन। भले रहे जीजी कि ना भले रहे, जौन सोचित है बनवे का? मुला तू ई चीज हमसे बतावा, तू सूट काहे बरे पहिने अहा? जानत हू अम्मा अगर सूट पहिने देख लिहे बहुत बरबरइहैं। तू हमरे लगे अउतू अउ कहतू जीजी हम साड़ी नहीं पहिन पाइत, तो हम तुका सड़िया पहिनाए न दीत। चला अच्छा खनवा वनवा बनाई लिया अउ फिर आयु हमरे लगे, तुका पहिनाए देबे साड़ी। अउ सूट पहिन के ना निकरियो, नहीं सूट वूट पहिने अम्मा देख लिहे तो बहुत गुस्सइहैं आज के दिन। ठीक है जीजी, हमका धोतिया पहिनाए दिहु, हमका नहीं पहिने आवत रहा, यही से नहीं पहिनिन। अउ सोचित है यही, ये बही अम्मा अगर देख लिहे तो का जनी बरबराए ना। लावा अच्छा अम्मा अबे तो गए हैं गाँव में बोलावे, तब तक खनवा बनाई ली अउ फिर हमका धोतिया जीजी पहिनाए दिहु तू। ठीक कहत यह सही है, चला पहले बनाई लिया, लावा बनवाए ली हमहू। आउ का छोटका, तू काहे बरे इतना परेशान यहाँ? देखा, अबहीं हम सब मिलके बनवाए ली थे जल्दी जल्दी कि हुआँ अबहीं सब बन जाए, लइ जाए, परसुआए लियबे। आपन काम हुआँ खाली रसोइया तो हाया समझा आज पहले, और बाकी सब टहल हमहीं सबे करवउबे कि बनवउबे न का? तोहरे साथे तू हमका सबका इतना परेशान देखात यहाँ, जौन परेशान हुए कौनो जरूरत नहीं ना। अच्छा फिर लाओ जीजी, उतारी अलवा चूर उर गए हुए, और फिर बना ली अपन सब्जी बनाई ली, और पूड़ी छान लीन जाए, एक चीज कुछ मीठा बनाई लीन जाए। ठीक है तो रहे ना दीदी? तो और का ठीक है रहे, जैसा तो कहत है एकदम ठीक रहे कि अपन जौन जौन बनवे के हुए बनाई लिया, मीठो बनाई लिया एक चीज, अम्मा कहिन गई ही कि मीठा बनाई ली है एक चीज, और कुछ तीखा बनाई ली है, और सोहारी ओहारी छान ली है, तो छान लिया, सोहारी छान लिया, और मीठो तीखा बनाई लिया। जीजी जानत यहाँ, हम तुहका दो मिलक पाए के आज बहुत खुश यही। हम नहीं कबो सोचे रहिने कि हमार दुई दुई ठी जेठान यही दिना रही हैं, जौन हमरे सब टहली में हमार इतनी मदद करी हैं, इतनी सहायता करी हैं। हम कबो नहीं सोचे रहिने। हम सबके मुँहे सुने रहिने हमार जेठान बड़ी दुष्ट है, बहुत दुष्ट है, हमरे साथे यह तिना करत, वह तिना करत है। मुला ई केहू के मुँहे नहीं सुने रहिने कि इतना हाथ बटावत है टहली मा। आज तुहका दो मिलक देखिन तो हमका विश्वास भवा कि यहू तिनक जेठान हुआ थी। अच्छा, अच्छा, बस, बस, ज्यादा ना हमार सबके बड़ाई करा। छोटका, अब लागा खाना पीना बनवे में नहीं, अबे खाली अलुए चूरी है। अम्मा आए जइहें बलाए के सबका, फिर तो हाय सूटो पहिने तुहका देख लीहें, और खानो ना बना रहे तो बहुते गुस्सइहैं। यही बरे अब जल्दी जल्दी लावा बनवा लिए, तुहू बनवे में लाग जा। हाँ जिज्जी, तू सही न कहत यह, लावा बनवा लीन जाए, जल्दी जल्दी बनवा लिया, तुहू दो मिला हमरे सथवा, और अपन की जल्दी जल्दी लाओ कपड़वो बदल लेबे, फिर नहीं अम्मा आए वाए जाए, सही न बात आए। जिज्जी, सब कुछ तो बन गवा, मिलके बनाई लीन गवा। अब हो हम आपन लाओ कपड़वा बदल ली, और फिर गौना उना के मनइवे आवे, मेहररुआ आवे तो उनका बैठाए दिहु आपन लाइन से, और फिर हम सबका परस दियबे। अइसने तो हुआ थे ना जिज्जी रसोईवा? हाँ हो छोटका, अइसेन होत है, आपन खाली तू ओका टठिया उठिया मा सबका परस परस के दइ दिहू बस, और फिर आपन वैसा जौन नियक चार दिहे लइ लिहू। काहे जिज्जी, कुछु दियबो करिहे का? सब कुछु दिया थी? अरे जैसे केहू कुछु दिहिस, मान लिया केहू पैसा दिहिस, केहू धोती कपड़ा लावा रहा दिहिस, तो वही के लइ लिहू आपन। जैसे जे खात वात तो वही खाना बनवही पहली रसोई के दिया थी। अच्छा जिज्जी, हम तो कुछ ई सब जनबे नहीं करत रहिन ही। अरे तो का तू जनबू का हुआ, अबे कबो करे हा का? हम और मंझिला करे ही तो हम सब जानी थे, तुहू से बताई है, अब तुहू करबू, तुहू जान जाबू। अच्छा चला चला, बतलाई मना रहा नहीं भाई, बतलाए समय बीत जाए और अम्मा आए जइहैं। छोटका तू इनका धोती पहिनाए के लइके आवा और ई खाना पीना लइके, हम देखी जब बाहर जौन मेहररुए हुररुए आई हुए तो उनके सबके मान लिया बैठक व्यवस्था व्यवस्था करी जाए, का हुआ बिना बैठाए बैठ जइहैं वैसा भाई। ठीक है, ठीक है जिज्जी, तू जा अपन मेहररुअन के बैठे बैठे व्यवस्था करा, आ हम कहीं छोटकई जेठानी जी पहिनाए दी है धोती वोती, तो फिर आई ता खाना वाना लइके। हे पतोहिया, हे देखा थे, सबका बोलाए लाइन है। भले बोलाए लाई अम्मा, सबका अब आपन बैठाई दे यही। लाओ छोटकी से कहि दी अब आपन आवे परसे वरसे, जौन कुछ बने चुने है, कइयो चीज बने है, मीठो बने है, तीखो बने है, पूड़ियो बने है, वही लाए तो फिर देखियो। अरे भले बने है पतोहिया, यही तो हम सोचत रहिन है, ये आपन सब कुछ बनाए लिए, मनई का कहे का ना हुए कि उनके खिया तो रसोइया रही पहली और कुछ बने नहीं रहा है। कानी का वह बने खवाई ही। यही ताई तो हम तोहका कहिन कि जाए बनवाए चुनवाए ले सब कुछ। अब बनवाए ले तो आपन वहू बनाए ली सब कुछ सही से। अब लावा आपन परसुआए और सुआए लिया मिल के तीनों मिला और सब खाए पिए। अच्छा हे अम्मा, जाए तुहू बैठ जा, तुहू खाए ले यही लगते। और हम तीनों मिलत परस लियबे करबे, तुहका अब कौन परेशानी है? तो ये बैठ जा, खाए ले सबके सथवा। खेते बारी जाए का है, आपन खेते बारी में टहल है कि घरेन के तो माँ सब लाग न रही है, आपन तू खाए पी के निकरा और हमहू बर्तन चौका करवाए के आई है खेते का। ठीक है पतोहिया, तो बिल्कुल ठीक कहा थे, हमहू लाव खाए ली, खेते कइती निकरी, का हुआ घरेन में बैठे होई जाए सब टहल। छोटकी ओ छोटकी, लइके आओ सो जौन जौन बनाए हुआ सब कुछ। हे, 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 आज तो नौता मिले खाए का, आज तो नौता मिले खाए का, हम तो नौता खाए आई यही, ओए, ओए, हम तो नौता खाए आई यही। हमहू तो आई यही नौता खाए, हमहू तो आई यही नौता खाए, ओए, ओए, हमहू के नौता खाए के मिले, हमहू के नौता खाए के मिले। हाँ, हाँ, लड़को भाई, तनिक सबर करा, सबका मिले नौता भाई खाए का। यही ताई तो बोलावा गा है नौता खाए के बरे। देखा बहिन, लइके आवत है तोहरे छोटकई भौजी। जिज्जी सब कुछ ले आई त है, और अपन परस दीन जाए सबके लगे, और सब खाए। हाँ, हाँ, सबके लगे सब कुछ परस दिया, लड्डू वड्डू, दुई दुई ठी सबका दई दिहु लड्डुओ, और पूड़ी, छोला, सब कुछ जौन जौन बने है सबके लगे परसा, खाए। अम्मो बैठी है, अम्मो लगे परसा जाए के। हाँ पतोहिया, लाओ, लाओ, लाओ भाई, कब से निहारित है हमार नौकई पतोहिया बने के लइके आवे, खाई हमहू भाई, देखी तो कसक का का बने है। लाओ भाई पतोहिया, बड़े बेर से तहा सबके इंतजार करीत है। अरे सासू अम्मा, लाई यही, अब तो देबे करबे। अबे सब कुछ बनावे में लाग रहिन भाई, हम कहिन हमरे सासू अम्मा जौन जौन कहे हैं मीठा तीखा बनावे का, सब कुछ बनाई ली, एको चीज के कमी ना रहे, नहीं तो सासू अम्मा कहे का हुए तो ई चीज नहीं बनाए रहे से, यही बरे तो हम सब कुछ बनाई नहीं। भाई लड़का सब केहू खात जा, सब मिला भाई, जे केहू हमार नंद लागत हुए वहू खाए, और सास, आपन चाची दादी, बिटिया बेटवा जे केहू लागत हुए खाए भाई सब केहू। और देखा भाई कसक बना है, नीक वीक बना है कि नहीं बना है, आपन जैसे कौनो चीज के कमी हुए तो माफ करत जाया भाई, अबे हमारे आज पहली रसोई आए। नम नम नम, अरे दैया रे दैया भाई, बना तो बड़ा ही नीक है। कह रे ललकी के अम्मा, कहाँ से तो यही तरह पतोहिया पाए जात है? हम तो हियरा करी तो पउबे नहीं करीत कि इतना नीक नीक खाना पीना बने खवावे। अब तो तोहार भाई मजा ही मजा है, कतना बढ़िया बढ़िया ई सब कुछ ऊपर पकवान आपन बनाई लिया थे। हाँ ताती, लड्डू बहुत बढ़िया बना है। हाँ ताती, लड्डू बहुत बढ़िया बना है। हाँ भौजी, लड्डू बहुत बढ़िया बना है। हाँ भौजी, लड्डू बहुत बढ़िया बना है। मऊ लड्डू खाइन, खूब मीठा है। अच्छा भाई, अब तुहका सबका नीक लाग खाना तो भाई नीक ही बना हुए। चला चला भगवान की कृपा से हम जौन बनाई नीक नीक बन गवा सब कुछ ऊपर पकवान। हम तो बहुत डेरात रहीन कि का जनी कुछ ज्यादा कम ना होइ जाए। अच्छा पतोहिया, परस देहे हुअस तो अब सब खाए लीहैं और आपन तो चल घरे का। ठीक है अम्मा, जैसा तू कहा वैसन करबे, चलित है घरे का। चला आपन सही सब कुछ निपट गवा, आपन देवरनियउ के होई गे रसइया वसइया आपन बढ़िया से, कौनो चीज के कमी वमी नहीं परी, आपन सब सही से खाए पी लीहीं। चला सब कुछ खाए पी लिए तो हमहू तुम खावा जाए। अरे कहाँ पठाई दिहू अपने छोटकई देवरनिया के भाई, अबे कुछ हम सबई नियकचार न दियबे का? अरे भाई, नियकचार तो दिए जात है, हम कही कि आपन चले घरे का, हुआँ हियाँ खड़ी रहे बिना फर्जी मा। आपन जा जा सब मिला घरे में दिए जाऊ जेहका जेहका जौन कुछ दिए खुए। हाँ हाँ, सब केहू पहिले आराम से खाए पी लिया, फिर आपन चला जौन कुछ दिए खुए घरे में लिया दिया। अरे हे मंझिला, हे मंझिला, सुनिउ हो, वो मेहररुए न जनी कौन नियकचार के बात करत रही, न जनी का देवरनियउ का दीहैं, पता नहीं का वाई लइके आई हैं, आखिर खवही पिवही मा कौन नियकचार हुअत है। अरे छोटका हुअत भाई, नियकचार आपन पहली रसोई में जे केहू बने खवाए रहत है, ओका दीन जात है, और वही दीहैं कुछ आपन दई दीहैं, का हुआ, ई थोड़ो है कौनो बहुत ज्यादा महंगी चीज दिए, चाहे जौन दई दिए, खाली एक ओका सम्मान के तरह हुअत है, दीन जात है आपन नियकचार। का जनी हमरे सबके जमाना में हमका सबका का मिला रहा, हमका तो कुछ याद ही नहीं ना। का हो छोटका, तोहार देवरनिया कहाँ गए? आपन आवे नियकचार तो लइ लिए, आखिर का हुआ हमका सबका ऐसन बनैस खवाइस का? हे मंझली, तनिक दियत तो, दियत तो, ई कतनी महंग धोती हुए, राम के मर्जी, एका पहिने छोटकी। अबे हम तो अपने जमाना में यही तरह कबो धोती नहीं पहिने, ई जरूर 10-12 हजार के धोती हुए। अरे काकी आए गयू, ठीक है भाई, आवत यहाँ छोटका, आवत यहाँ, आपन दिहिउ लिहिउ वहीं, धोतिया यही आए का लाई यहाँ जौन। हाँ, यही आए लाई यही। अब का रे मोटकी, तोय का मुँह बाए निहारत ही, इतना धोती कबो देखे नहीं हस का? हमार बड़कई पतोहिया लाइस दिल्ली से 15 हजार के धोती आए, कहिस कि जौन उनके गौना म बियाहवा भा है, जौन नौकई पतोहवा आई है, वही के दई दिहिउ, यही बरे एका लइके आई यही दिए। अब बोलाओ जल्दी, दई दी चली कि हमका यही टहल है। तोहरे सास तो घरऊ ताई नहीं आई, चली गई वहीं से खियते खाए पी के। अरे काकी बोलाइत है, बोलाइत है। रहाय दे, अब तोहका बोलवई के न परे, आए गे नइकई पतोहिया। आओ पतोहिया ले आपन जौन हमका बनाए खवाए हस, ले कुछ लेबे ओबे कि ना लेबे, आपन नियकचार ले। अरे बड़कई काकी, यहके सबके कौन जरूरत रही, फालतू परेशान भई हू। आखिर हमार फरज न आए का भाई, तुहका सबका बनाई के खवावे की? अरे फरज तो हबै आए, मुला आज भाई पहली रसोई रही तो आज तुहका मिलत है, का हुआ रोजे थोरो केहू दे लिया, आज आपन लइ लिया। अब जो कबो बनाई खवउबू तो कुछू न देबै, आज लइ लिया। लिया आपन धरा जाए के जहाँ धरे को आपन पहिनी ओढ़ियो। हमार बड़कई पतोहिया बड़ी दूर से तोहरे बरे पठइस। हाँ भाभी भाई, गिफ्ट हमरे अम्मा दिही ही, कहीं एमा कुछ पैक वैक कराए, कहीं नइकई पतोहिया के दई दिहियो। चला भाई, अब सब केहू जब लइ लइ के आई हा अतने प्रेम से हमरे बरे, तो हम कहे बरे ली ना। चला भाई, अब आपन ओका बनाइन खवाइन तो का भाई, आपन हम आपन फर्ज पूरा करिन, तू सब केहू आपन फर्ज पूरा करियो। अच्छा हे पतोहिया, अब हमका सबका जाए दे। अब भाई हमरे सबके औरो टहलिया है, और आपन तुहू अब खाए पी ले, बर्तन चौका कराबे, तुहू तो खाए के बर्तन चौका करे के हुए। हाँ, हाँ, बड़कई काकी खात लियबे करबे। चली अबे पहिले अपने दोनों जेठनियउ के भाई खवाए दी, तब फिर खाई हम। आखिर जो आज हमार पहली रसोई आए, तो भाई सबका खवाइन के तो खाबे। तो बहिनी जीजी हरी, आज तो भाई हमार पहली रसोई रही, तुहू सब मिला ससुरे गयू, तोहरो सब नीक पहली रसोई रही कि नहीं रही? का का बनाए रहू तू सब केहू? हम तो भाई पूड़ी, सब्जी, लड्डू और खीर, यही सब कुछ बनाए रहिन है। आ सबका आपन खवाइन पियाइन। और यह देखा नियतचार भाई, बढ़िया बढ़िया साड़ियो मिली है, और यह गिफ्ट उफ्ट मिला है। अबे का जनी का का आवा पिया का है भाई, हम तो कुछ जनते नहीं रहिन ई सब हुआ थे। मुला अब आइन तो भाई हमहू पता चला कि हाँ, पहली रसोई में सबका खाए के बनाए खवावा जात है, और फिर गिफ्ट उफ्ट मिला थे, नियतचार मिला थे। तो बहिनी जीजी हरियो, आखिर खानवा तो रोजे बनवे के रहत है, मुला भाई आज के बात दूसरे रहत है। आज पहली रसोई रहत है, तो आज जब बने खवावे तो कुछ न कुछ मिलबे करत है, वही ताई हमहू के मिला है। भाई बहिनी जीजी हरियो, दुइ जनी तो हमरे जेठान हैं, भाई हमार बहुत हेल्प करी खाना बनवावे मा। अब तोहरो सब नीक जेठान तोहरो सबके हेल्प करी कि नहीं करी? भाई हमार जेठान हरी बहुते नीक हैं, हमार बहुत मदद करी बनवे मा। तो भाई आज हमार सही से रसोइया उसोइया निपट गए। तो बहिनी जीजी हरियो, सबका तो खवाए दीना, अब दुइ ठी हमार जेठान रह गई हैं, भाई इनहू सबका परस अरस के खवाए दी। तो बहिनी जीजी हरियो, कमेंट मा जरूर बताओ कि हमार रसोइया के वीडियो कैसा लाग। हमार वीडियो नीक लाग हो तो हमरे वीडियो का लाइक कर दहु और हमरे चैनल का सब्सक्राइब कर दहु, जौने हमार दूसर वीडियो तोहरे सब जनी के लगे जल्दी से जल्दी पहुँच जाए।